आज यह जिले में नहीं कमा नहीं 25,000, बिहान प्रतापगढ़ में कमा 25,000, ऐसे ऐसे परस सुल्तानपुर में कमा 25,000। एक एक जिले में एक एक दिन दातरी खोला कर। बस। कई सीएम 20 मीटर पानी में पिलाना है इसको। ठीक। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते। का भा? आराम नाहीं भा? जवन दवाई दे रहा। हाँ। बुखरवा ठिकाए, पेटवा झरत जा। पेट झरत बा ना? हाँ। हाँ। यार करा। हाँ, पतली टट्टी होत बा ना? अरे, हाँ, ठीक, ठीक। एक काम किया, हाँ। देसी बरधा के गोबर लइ लिहे। देसी बरधा गोबर। हाँ, और गुड़ लइ लिहे, एक भेली। एक भेली। एक भेली गुड़। गुड़ लइ लिहे। गोबरा और गुड़ा एक गिलासे में खूब मिलाइ दिया, खूब मथ दिया। हाँ। मथ के ओका पी ले, एकदम पेट तोहार एकदम सही होइ जाए। जा, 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 सही होइ जाए। गोबरा ना रहे तो ना चले? नाही ना, वो बात कर रहे हो, जाओ। ठीक साहब, जाता है। हटो यहाँ से। पता नहीं कहाँ से रोगी चले आते हैं, जीरा बात करने लगते हैं। अरे राम हो, पेट सरवा बहुत हैरान कइ दे। हाँ, ये क्या हुआ है हो? तो पर्ची फेंके हुए। पेट कम करने का शर्तिया इलाज डॉक्टर राम बहाल के द्वारा। एक दिन में 5 किलो वजन कम करें, अगर वजन कम नहीं हुआ तो दोगुने पैसे वापस। अरे वाह, अगर बाय चांस कम ना भए, दुगना पैसा मिल जाए। अगर पेट कम हो जाए तो हमार मेहरारू आ जाए वापस। बहुत सही, बढ़िया दाम हुआ। पता झलियागंज मार्केट, बड़ी वाली नीम के बगल। अरे, तो ज्यादा दूर बढ़बो ना आए के हैं तब तो ये। अब उनसे लागत मिले के पड़े हमें। अरे राम, बहुत सही। अरे डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आप राम बहाल हैं? हाँ, हम ही हैं भाई। बहुत सही पता पाई गया, के बताई दे तो। अरे, ये पर्ची मिली है, हाँ, गिरी रही। छपवाए रहे ना, बहुत बंटवाए रहे, कम से कम एक बोरिया पर्चा कुल बंटवाए रहे। अरे यार, डॉक्टर साहब, पेटे से बहुत परेशान है हम। पेट से? हाँ। अच्छा, अच्छा। पेटे से बहुत परेशान है। हाँ, हाँ। यही के नाते हमार मेहरारू छोड़ के चली गई, नहीं घरे। अच्छा। काहे बहुत दिक्कत होत ओसे हमें। हाँ, गैस तो नहीं होता? अरे देखा ना, ये पेटवा हमार। हाँ, हाँ, हाँ। अरे राम, गैस। हाँ, हाँ। अरे राम। और डॉक्टर साहब, अगर ठिकियाब ना तो दुगनो पैसे मिले? हाँ, हाँ, बिल्कुल मिलेगा। मिल जाए ना? हाँ, बिल्कुल मिले। अरे राम। ए, पेट बहुत दिक्कत कइ दे, जान मेहरारू छोड़ के चली गई। हाँ, हाँ। हाँ, पेटन के नाते। तकलीफ बहुत बा ना? बहुत कहत है, न उठइ दे, न बैठइ दे, न सोवइ दे, न जागइ दे, कहरते रहित हमेशा हम। खाए के बाद उहाँई लागत है? हाँ? खाए के बाद नींद आवत है? नहीं डॉक्टर साहब, मना कहत है और खाए ले। हाँ। हाँ, हाँ, खाए के बाद मना कहत है और खाए ले। हाँ। हाँ। सोई जात है तो कुछ एहर ओहर देखात है? सोई जाए तो नुकुरवे जान कुल महकत है। हाँ, हाँ। देखात ना कुछ। कुछ नहीं। हाँ। डोलत होवत गोड़ आगे पीछे करत होए ना? हाँ, डॉक्टर साहब। कुल वही है, यही पेट के तोहार रोग है। कैसे ठीक है आप डॉक्टर साहब? हाँ, हाँ, तो हेर दे। हाँ। हाँ। का बा साहेब? उठा बैठा रहे का एक दिन? अरे हम तो रोजे उठत बैठित पेटवा के नाते। हाँ, वही रोग है, नस एक खसक गई बे। हाँ। हाँ, रीढ़ की जो नस है, हाँ, हाँ। वो खसक गई है। यही के नाते फूलत का है? हाँ, हाँ, ठीक हो जाए, ठीक हो जाए, कोनो चिंता नहीं है। हाँ, हाँ। हाँ, हाँ, गोड़ तोड़ दवा कर देंगे। गोड़ तोड़? हाँ, हाँ। केहू का और इलाज के है, खाली अबे देखत ही नहीं, ये है तोहार, वो कोनो बैनर वैनर छपवाए ना आई है, न रूमे में देखत है। इतना बोझन पोस्टर कुल छपवाए के नहीं बंटवाए दे, अबे तोका पता ना है नहीं। हाँ, हाँ, वही पाए तबे तो भगते ही आए। हाँ। तो गारंटी शुदा इलाज हो जाए एकर? हाँ, हाँ, गारंटी शुदा इलाज हो जाए, ऐसन करा। हाँ। 25,000 रुपये पहले जमा करा। का करबा ओका जमा कराई के? अरे जमा करा, दवाई मिले ना। 25,000? हाँ। 25,000 जमा करा। 25,000 के नोट ही है। का करे? नोट अब आजकल तो नोट ही ज्यादा बड़ी चलत है। अरे ला, ना होई तो हम कम कर देब ना, कुछ छोटा दे देब। नहीं, बा, बा। ना। 1,000 ज्यादा बा। 1,000 ज्यादा, ओकर निकाल लेना, कि ज्यादा पैसा ना चाहे। हाँ, ज्यादा पैसा 1 रुपया ना ले ज्यादा। अगर ना ठिकिया तो वापस हो हाँ, एकदम, और का, डबल पैसा वापस हो जाए। डबल? और का। ले। ऐसन की है? हाँ। बिहान, दवाइये देबे? बिहान सवेरे दवाई पहुँच जाए। घरे हमरे? हाँ। अरे, तीही दे देता ने। यहाँ ना दे दिए। पकड़ा, पकड़ा पैसा, लग जा। अच्छा, नहीं, नहीं, जा, लग जा। भरोसा बा, पहुँचवा दे, भरोसा बा, ले। पता नहीं कहाँ से आ गया सन रोगी, भरोसा बा, भरोसा बा। पहुँचवा देबा डॉक्टर साहब। हाँ, जा, सवेरे दवाई तोहरे घरे पहुँच जाए। कहा तो अगर ना ठीक है तो हाँ, हाँ, पूरा पैसा। 50,000 मिले ना? हाँ, 50,000 तो मिलबे करे। हैं? तब का? अच्छा। अरे, 25,000 दे, 50,000 वही डबल हो जाए। ना ठीक है तब। हाँ, ठीक है जब, ठीक है जब, बहुत अच्छी बात है, बल्कि 2-4 हजार और ले ली है हाँ, बिल्कुल। हाँ? हाँ, जा। जाई? हाँ, जा यार। अरे, दवाइया दे देता ने। कही दे ना, पैसा वापस कर दे। अच्छा, नहीं, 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 सर। जा। कौनो तकलीफ हो तो पैसा दे दे, नहीं, नहीं, डॉक्टर साहब, गोड़वा तोहार कहाँ बा? लेकिन पहुँचवा दिहे दवाई। ले जा, सवेरे दवाई पहुँच जाए। ठीक। हाँ, जा। पता नहीं कहाँ कहाँ से रोगी आई जात हन, एक एक बेवकूफ दिमाग खराब कर देत हन। बताओ, का हम यहाँ रहबे करब बच्चू? अब कुल लई दे के हम अब्बे गोल होइ जात ही, यहाँ रहबे करब तो का लेबा 25,000 रुपये, 50,000। देखते कहीं और सामान भरे, अब हम चलता भए। आज यह जिले में नहीं कमान ही 25,000, बिहान प्रतापगढ़ में कमा 25,000, ऐसे ऐसे पर सुल्तानपुर में कमा 25,000। एक एक जिले में एक एक दिन डॉक्टरी खोला कर। बस। उनका सबको नहीं उलट देते हैं कि उठा ले जाए।